ये साला कुछ नहीं, जिंदगी में कुछ नहीं, सब उजड़ गया। कोई मतलब नहीं जीने का, कुछ नहीं है जिंदगी में। सालो खाओ पियो ऐश करो, मर जाओ, कुछ नहीं है साला। क्या करना ही क्या है जिंदगी में? खाओ पियो सो, उधर चार लात घर वाले भी मारते हैं साले। जिंदगी हो गई बेकार, मतलब ही नहीं। प्यार भी धोखा है। कसम खाए रहे सातों जनम के, लेकिन एको जनम ना निभाए पाए मारे। खोपड़ी सनका दी। माँ बाप जाता शादी करे दूसरी जगह, खोपड़ी सनका दी। जिंदगी में काव करे इनका, घरे वाले सारे कहा थे जा मर जा, सरगे चला जा, वैसे भी काव करे इनका। घरो वाले सारे कहिए जा मर जा, सरगे जा, ऐसे मर जा साले के दिन प्यार में धोखा तो मिल गया है। साला जिंदगी बेकार है। हट, है साला। साला कुछ नहीं है जिंदगी में अब करने के लायक। सही, जिंदगी बर्बाद हो गई। वैसे भी कोई मतलब नहीं है जिंदगी से जीने की। क्या मतलब? कोई मतलब नहीं है जिंदगी में। फांसी लगाए के रहेंगे। साला जिंदगी बेकार कर दिया साले। वैसे भी क्या करना है जी के, जिंदगी में जी के करना ही क्या है? भैया, अरे माई रे, सोचा भैया, जे फांसी लगाए के मर गए होए, ओके का बीतत हो। एक वीडियो भैया मनोरंजन के ता बताए भैया, काहे बहुत जने फांसी लगाए के मर चुका है, सुने ही तो बनाए ही भैया। हमार तो भैया ससिया अटक गए, यही तफत सब तुरंते मरिन जा। अरे माई रे, अब मम्मी के याद आवत है भैया फांसी लगावे। लेकिन अगर उहे अगर सोचा इहे अगर नगीचे ना बांधे होए ना, हमहू टपक जाइत। काहे के भैया टपक जाइत? ये देखत हा इतना कस लिए, अबहिने ना खुलत, अबहिने हमार सांस फूले लाग, जे फांसी लगाओ तो हमन काम सोचे का। एक बार जो सोच लिया ना, अगर फांसी लगा लिया, कूद गया, तो बचे के तो हइये ना, ना तो का अब सोचे कौन फायदा, मर चुके तू जिंदगी में। जिंदगी में आवा हा भैया, सही लुक उठावा। जिंदगी में आवा हा, कुछ कई के जा, नाम कई के जा अपने। हाँ, कौनो बेटवा गरीब में अगर मरा हा, अगर गरीब में तू मर गया, गरीब ना है, गरीब में पैदा हा, अगर गरीब में मर गया तो तहार दोष है। काहे के दोष है? ठीक से मेहनत ना करे, ठीक से काम ना करे, का मतलब निकल? ठीक से पढ़ाई ना, लौंडन के साथे गया, पार्टी करा, सिगरेट पिया, दारू पिया, एमन तो मजा आवत है, एमन तो मजा आवत है ना। चार आदमी बैठा है हुआँ, अरे ये वो फलाने के बिटिया इतनी हाट है, ये वो हाट इतनी है, लेकिन वही कर्मो जाए कराए देत कतो ठोकर मार। ये सब आ प्यारे धोखा दे, तबे लौंडा बर्बाद होते, लेकिन बर्बाद ना एक एक आदमी यहाँ बना लेंगे बनाए वाले भैया। तू तो मान ला फांसी लगाई मर गया, जे तू ओकर जन्म दे यार, ओकरे ऊपर कोख से सोचे के बात यार, 9 महीना, 9 महीना लागत जन्म दे कोख से। और सोचा ओकरे ऊपर क्या बीतत होए। तू मान ला फांसी लगा ले, तोका का पता, जोन 9 महीना कोख से जन्म देहे है, ओसे जा पूछा का बीतत होए। तू तो कच्ची उम्र में, नाबालिग में फांसी लगाए के मर गया। अरे मर गया तो ना, एक कबो सोचे ना आवे, जौन 9 महीना कोख से जन्म दी, के ऊपर का बीतत होए। भगवान सोचत होइहैं के का जन्म दे दे। अरे आवा हा तो कुछ कई के जा, माँ बाप के नाम कई के जा, तो जानी इतना बड़ा औलाद हा। तू एक झने लड़की कानी का प्यार कइले हा और धोखा पाई गया, तू फांसी लगावे बस चला आया। अरे दुनिया में 36 जनी यहाँ लड़की, 36 का, पूरा ऑल इंडिया में बहुत हैं। अगर भैया अगर बन गया ना, पूरी दुनिया पूछे। अगर तोरे पास अहा सब चीज ना, तो पूरी दुनिया पूछे। अगर तोरे पास कुछ नाहीं ना, का इसे कुत्तो जात रहे ना, कुत्तो ना सूंघे। दिन रात एक करे के पड़ भैया, कुछ करे के है। तू तो फांसी लगाए के मर जाता तो का फायदा? बीते जौन ओकरे माँ बाप के ऊपर जौन बीते, तो फांसी लगाए टै होइ गया, तोरे ऊपर का बीते? जिंदगी में आवा हा, कुछ कई के जा, अपने माँ बाप के नाम रोशन कई के जा। तो हाँ जाने फलानवा के बेटवा, हाँ, ई कई के गा। तबे तो जाने दुनिया, लेकिन ना है, प्यार कइला, धोखा मिल का, फांसी लगावा, यहाँ भाई के ऊपर चला जा। का मिले? कुछ ना मिले। अरे सार गरीब कई दिन रहे, अगर चाह लेबा ना, कैसे ना हटे? ना है, जहाँ चार लौंडा अहा चौरस्ता हुआँ खड़ा है, हुआँ मजा आवत है तो हुमन सिगरेट भी मजा आवत है तो हुमन कहाँ आनंद रहे? जिंदगी में आवा कुछ कई जा। दुनिया में अगर तोरे पास सब चीज है तो पूरी दुनिया पूछे, अगर तोरे पास कुछ ना है ना, कहूँ न पूछे। लड़ाई होत है, लड़ाई होत है, लड़ाई ना भरा, तब तक तो कहिए दोस्त, हम हैं तुम्हारे साथ, हम हैं तुम्हारे साथ, हम हैं तुम्हारे साथ। जब मार खा जाओगे ना, वहाँ पर कोई नहीं बचाने आएगा, सब चले जाएंगे। अरे भैया, कैसे भा, का भा? अरे भैया, बहुत मारे है, हियाँ कुल मारे है, हियाँ कुल पिरात है, हियाँ कुल मारे है। चल, चल, मारी, चल यार, मारी। कह के चला नहीं। अरे जा, जा, जा। कहूँ ऐसे ताना ना। भैया, हम वीडियो मनोरंजन के ताईं बनाए रहेन भैया। अगर भैया, अगर कुछ गलती भय होए, छोट भाई समझ के आपन माफ करया।